धोखेबाज के यही निशानी है, देख लो। हाँ, हाँ? हाँ। हाँ, जान ले। तबै बार झरा जात बा। नमस्कार भैया, हम हरकेश बोल रही। नमस्कार भैया, हम अजय बोलते हैं, कॉमेडी वाले। नमस्कार भैया, हम भुजिया बोल रही। कॉमेडी वाले। कॉमेडी वाले। और का? नमस्ते, प्रणाम भैया, हम कॉमेडियन दिलीप। तो भैया, थोड़ा सा इंट्रोडक्शन देत ही आज, जौन गलती होए क्षमा किहा। तो वीडियो बनी बा, पूरा देखा जाए, आनंद ला वीडियो के। अगर अच्छा लागे तो कमेंट करा, और वीडियो के शेयर जरूर करा करा, तुसे शेयर नहीं करता ना। तो भैया, वीडियो के पूरा वॉच करा जाए। जौन है धान की रोपाई वीडियो है, तो अब एकर पहला पार्ट बना बा, अगला पार्ट जल्दी जल्दी ही है। जौन है मस्त आए, एकदम बढ़िया है, धान उन लागे एकदम मस्त से, मेहरारू ओहरारू सब दिखाई हमें, दिक्कत जच्चा जिन रहा, बस वीडियो पूरा वॉच कराएगा, अगला पार्ट जल्द ही आएगा। हरदम बिट्टिन के नाव लेत है, हमरो नाव ले लेवा करा कबहूँ। दाना पानी हम देई, बिट्टी के नाव अलग से लेत है। का खाबा दोस्त, अब तू आम तो खतम होइ गया, अब का इहे पिसान घोर के दी नहीं खाए रहा। जब हमार नाम न लेबे न तो पिसान नहीं मिले तोका, इहो जान ले। उनका का समझावत है? हाँ भैया? उनका का समझावत है? राजू हरदम बिट्टिन बिट्टी करत रहत न, इतना हम खियाई थे, लेकिन हमार नाम सार कबहूँ ना लेती। हमें परेशान बाटी, हम बाबू कहन बेरन चरे के, तू ही का करते है? बेरन चर जत भो। और का? जाके निया मनई बाबू कहन है 15 ठे। मनई? और का? 15 ठी? हाँ। लगाओ के बा गोड़े के बा खेत बा हो। अगला यह का गोड़े के बा लगाओ, एकदम हो यह का? कहो 15 मनई लगही? और का बताओ, तो ये कामे बाटन तो कहता है 15 मनई। अच्छा तो ठीक बा, जाते ही हम गिन के आइत मनई। पानी उनी बा खेतवा में कि नहीं? बहुत भरा बाटे एकदम। ठीक बा, हम गिन के आवत ही। अकेले ही परेशान है, तू आई जाए, खियावत है मिट्ठू पानी। अरे तू पेड़ ना उचारत रहा, उचारत रहा बेरनिन, समझा? जाइए नहीं आवा, चल। जात ही, काहे हल्ला मचाए हो? जाते हैं बेरन बहावे खेते में। जा बहावा, हम गिन के आवत ही, जा। जा। केकरे खिए जाए के बा हो, मनइये कि नहीं? अब वो जो ठेकेदार के जमीन लेता हूँ नहीं से। अरे तू जा, हम जात ही गिन आए लेब राजू मनई, 20 ठी का 25 ठी गिन लेब, जा तू लेके छीट दे आ बेरन। ए बहार का जमाना, ए बहार का जमाना। 15 आदमी चाहिए बस हमका, जानते हैं, से, ठेकेदार, 15 ठे। अरे 15 चाहे, चाहे 20 जाए, जब मनइये खाली ने हाथ का कोई बतावा। का करबे, हमको 15 आदमी दे दे, हमार पानी सुखा देबे, काल जान ला बरसात ना आवे, हम ओथा कहीं भरे ही, इंजने कहीं। जे पनिया भरे आओ, कहाँ जाइए फिर? उनके कहीं मना कही दे, हमार पहले लगवा दे, गाँव देश के मनई हमार सुनबा कि दूसरे के सुनबा तू? तो गाँव देश हम सुनी कि वो हरिया का सब और जौन गिना चुका है पहले वैसे। हाथ जोड़त ही पहले हियाँ आवत बताई हम। दू दू महीने मनई बू कहाँ जनता ही है। तू पहले बैठा खटिए पे तो हम बताई तू। खटिया पे ना, खटिए चला तू पहले। खाली ना है भैया, तो बताऊ भाई का करी हम जब खाली तू ना है। पहले बैठबा खटियो पे। बैठा। बैठे यही सारा दिन का करे नहीं बा। 15 आदमी बस। 15 आदमी कहाँ से जाई रे? ये खाली ना है, बार बार बता दिन खाली ना है, तब कहता 15 मनई क्या है? 10 आदमी दे दे, 500-500 रुपये, तीन ठो समोसा हम खियाओ। अब प्लस जौन है ना, गुड़ लाई चना, ऊपर से जौन है गोड़ धइले सबके। अरे गोड़ धरा चाहे मनई चाहे जवन करा भाई, जब ना हो चाहिए जवन तो ना होवे, का करी? ए भैया, चाहे चार समोसा खियाओ, चाहे पाँच ठे, हम आठ आठ समोसा खियाओ, मनई हमका चाहिए और हम कुछ ना जानी। पहले हम आ रहे कि नहीं? अरे आज है या पहले का हुआ बताओ तो बाद में आई है, पहले तो आई नहीं है। तो हमका 10 आदमी चाहिए बस, हम दुनिया से ना मतलब रखे। 10 आदमी इनका कैसे तू हम यहाँ ले आओ? तोका आज एक महीने से हम गिने यही बेरन डारे, तब इस गिन लिए रहे आदमी। ए साली भुला जात है राजू। तो कहाँ हम यहाँ नहीं इनका? आज हम यहाँ नहीं, अगर ये 10 समोसा खिए। हाँ। तीसौ मनई के बैठाए देब, वही करहिया में खात रहा समोसा। हाँ। हाँ। एरी सुना, एक एक किलो छेना देब, एक एक किलो हम। एक एक किलो छेना सबके देब, ओकरे बाद जौन आए ने, चार चप्पल हमका मारू सकत। ए, मारे चक्कर छोड़ा, ये छेना, कबहुँ बुनिया ना देखे यहाँ राजू, तोका का और बताई? हाँ, फसावत हाँ। फसावत हाँ, तू चला हमरे के, हम छेना के बात छोड़ा। हाँ। एकदम खोआ वाली बर्फी लाई देब, एकदम मनई खुश, तू खुश। ठेकेदार, देखा, हाँ, हाँ। पहले हमारे एक नहीं, हम 700 रुपये एक एक मनई के दे, एक मनई के 700 रुपये देब, 20 समोसा देब एक एक मनई के, 1-1 किलो छेना देते, अब ऐसी ज्यादा का लेबे? हे! अरे। 1-1 किलो छेना के चक्कर छोड़ा, 2-2 किलो बर्फी देबै, 800-800 रुपये देबै, 30 मनई हमका चाही और हम कुछ ना जानी। हाँ, ये बात जेकर भैया सुनो, जेकर 2-2 महीने बात के यहाँ, उनकर बात होए कि तोहार राजुआ ही आई है ना तू। धोखेबाज आ तू, धोखेबाज आ, एकदम बहुत तगड़ा धोखा दीन है हमका तू। धोखेबाज ना होई, बात बात हो, तोहका का बता। पहले हम आए रहे, को आए रहे ने? अरे उनका 2 महीने बाद के होई बात, तू आज आ के पहले वाली बात होत है। 2 महीने में तो ये अब जौन है मेहरारू भाग जात दूसरे की, उनका कैसे तू बात सुध कीन रहा? 30 आदमी चाही, 30 आदमी खेते में लेके पहुँचा। अरे भाई, जब बात की है, 30 से पहुँचबे करब तोहरे लइके। हाँ। एरे लेखा, ये सुनाए कही जात। केस कही जात और? पहले हम आए रहे। अरे, तो पहले आए रहे, अरे, ये 2 महीना पहले ही कहे हैं ना। हम उनका ना जानित, हम अपना जानित, तोहका जानित। राजू, उनसे तू का करी बतलात हो? हैं? छठ उचरवार और सब लगवार, चाहे छोट हो, चाहे बड़ा, चाहे अजुए पैदा हो, लेकिन 30 मनई हमका चाही। अरे बात बात होत ना। हाँ। तीन ठे मेहरारू, सात ठे मनसेधू हमरे खेते में पहुँच जाए के चाही। एकर जिम्मेदारी ना, जेकर बात पहले लोग ओकर पहले मनाई जाई है कि तू अउबे जबरदस्ती अउबे। कहाँ से अइहे लइके? कहाँ से अइहे लइके? 2 किलो याद बना, 2 किलो 800 रुपया। हाँ, हाँ, हाँ। हाथ ध्यान दीन रहा। जानता है, ई बहुत धोखेबाज मनई है, पैसा ना देतन खटाए के बाद। बतिया में इनके हमका कुछ डिफरेंस लागत बा। हाँ। धोखा देई है। ऐसे करबे? का ऐसे करी? हमरे चेहरा पे लिखा बा, हम धोखेबाज ही। धोखेबाज नहीं है, जबर का दिखा दे, वैसे बतिया खुदे जनात बा इनकर हो कहो। 90 साल से धोखा दिखाई देई। हाँ, हाँ। धोखेबाज के यही निशानी है, देख लो। हाँ, हाँ? हाँ। हाँ, जान ले। तबे बार झरा जात बा। ओमे राम बगल में छुरी, इसीलिए ढक के चल रहे हैं लोग। अच्छा, अच्छा, हाँ। मनई लेके पहुँचे एक बार, ठीक है? और टोपिया लगाए तबे चलता ही यहाँ है। हाँ। कबो कबो टोपी लगाए चले, कबो उसे टोपी की ध्यान दे। अच्छा मजाक अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। मजाक ना हो, बार बार हो तो मजाक सूझी बैठे। मैं अच्छा मजाक बनाया है। का सोता मनई नहीं मिली हमका तू कतो? मिले चाहे दिन मिले, हमार मनई खाली ना यार, का हुआ, कतो हुआ अंतस लेके आओ। जा देखा भजाई नहीं हो, चला जा नहीं। ए भैया, हे सुना, मनई की बात करता है तू, सनाई रामपुर, बीरमपुर, रानीपुर, देवलपुर, अर्जुनपुर, हरिहरपुर, कल्पी। कल्पी, हाँ, कल्पी भुलान के, हिये तक घूम डरबा। तू 5 साल का देलो ना पाई सकता, जा। ऐसे कहबे? हाँ, ऐसे कहबो। तकला कसम है, तकला की ही। टोंडा कसम है। 25 आदमी मेरे खेते में तू पउब्या। जा तू एक्को पाई जा, देखे एक्को बार न रहे इनके मूड़ मनई उनई पहिने। वैसे कहा जिनका, मनई उनई इनके, जैसे कहा था ना, इस पहिने ना मनई उनई। देखा ठेकेदार के मतलब वो थे, जे पहले से जेकर गिनाए रहत हन, वही के हम जइही। वही के हम जइहे, चाहे 50 मनई काम लागे, तबो 50 मनई लेके तैयार है हम। हम आखिरी बार कहा था यार। आखिरी बार हो, चाहे पिछली बार हो। ना चलबे? नाही, जब हमका समय ना, कैसे जाब हम? ना चलबे? नाही। ना चलबे का? नाही, ना जा, बतावत ही। ना जइही हो भैया, का करबा तू, ना जइही। अब हमरे में गिना ली ना, तोरे में का कर जइही? हाँ, अरे भाई, जब बात बात होत ना। तू इनका ऐसे जिन देखा उजड़ी चमन। हाँ। बहुत होशियार ठेकेदार हाँ, जेकरे के हम अगर गिनाइ लेहन, ओकर के हम कटतेन नाई। हाँ। का समझा तू? अरे हियाँ बरुआ, देवलपुर, हरिहरपुर, रानीपुर, बीरमपुर, पिलखिनी, कल्पी, कुल जाता चाही मनई ले ले। हाँ। राजापुर सब हमारा ही लगाए जात, सब पूरा ये तो, तू आज आ या पहुँचा तो ओकर मनई मिल गई है। ना। अरे आज 2 महीने बाद के हैं, इनका हमका ना देखे बा। हमका बोले देबा कुछ? बोला। तुहीं से बोल लेबे। बोला तुहीं। हम जाते घरे। जाता ना, जाता ना, जा। तो जाना हो? हाँ। चलता ही फिर जाना। हाँ, हाँ, ठीक है। लेके पहुँचे के बा मनई। अरे मनई तोका टाइम पे पहुँचा, वो है 8:30 बजे। हाँ, तो हम चलते रोटावेटर से पूरा एकदम समथर कराई देई थे। हाँ, हाँ। अब मनई लेके बेरन ना उचारे एक बार, तुरंत जुट निहुर जाए एक बार। अब पनिया ओनिया कोई व्यवस्था बा? अरे राजू, पनिया के चक्कर में तुम क्यों पड़े हो भैया? हम अरे एकदम परी का है कि ना, जब हर मनई लेके तीर से पहुँचब हम, हर तोरे खेतन देखब पानी नाहीं है, तो का मनई लेके हम फिर वापिस चला आउब? एकत कहत नाहीं है, तू खुरपी लेके आ, गाड़ा, पानी को जुगाड़ हमार करे गारंटी है ने। हाँ, गारंटी तो है, लेकिन पहले हमार बटउवा फरियाता ही ना, मनई उनई लगे लौटब ना हम भाई। लौटे के ना, मजूरी चाहे तो फरुआ से गाड़े के परे बेरन, लेकिन लौटाउब ना। वहीं बैठा के ले मनई उन 30 जाने का। तो ठीक पर चलता ही है। 30 मनई बैठा के वहीं, और सजवा के मेर मनई चला, सब पैसवा 5-5 रुपये दे के पैसवा। 800 देब राजू, 800, कहीं हाँ, बड़ा। 800, 800, हाँ। लंजू पंजू वाला काम नहीं। 800 रुपया जो है एक एक मनई के। 2-2 किलो बर्फी। 2-2 किलो बर्फी एक एक मनई के। और का? जौने हिंगल चाहे खाद घर वाले खाद आप रखा जी। राजू चाहे उहीं से खाद किए ही। हाँ, हाँ, तब घर न चुके। डॉक्टर खिए चाहे दवाई लेके परे पेट झरे वाले, लेकिन उहीं से खाद किए हुए। ठीक है, चलता ही फिर, हाँ, हाँ? हाँ, चला ठीक है। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। पहुँचा समय से। हाँ, ये समय 8:30 बजे एकदम रेडी रहा। हाँ, नहीं तो हम बहुत केमिकल आदमी हूँ, अरे, ठीक है? का हमसे ज्यादा केमिकल थोड़ी है।